दीदी, छोड़ दे, तू बहिन ना दुश्मन हुई है, जान ले। हम तोरे किहाँ कबो ना आउब, अगर पानी पड़ जा हमरे ऊपर। हाँ, चल, आज नहा ले, चाहे आए, कबो हमरे किहाँ चाहे जिन आए। कहत ही छोड़ दे हमका। ए गुन्नू पापा, गुन्नू पापा। का बा? ये एका नहवा दीन, कैसन होई के बोलता बोलता ना बा। का बा साले साहब? अरे जीजा, बहुत तेज लाग बाटे। अरे तो जब दुई नंबर लाग गई बाटे तो हम कहते अंदरवा जाए कई ना लेते का, हियाँ ऐठत गोइठत खड़ा है। अरे जीजा, पनिया बहुत ठंडा हो, हाथ लगावे के मन ना कहा। अरे तेरे की, तू फिर बगल में हम जाए। अरे यार, हे जीजा, निकला यार, हमरे बहुत तेज दावे है यार, अपना ओरिया के यार, निकलबे यार। हाँ, अब का करी, चली बोतल भरी जाई। दीदी, दीदी हो, चहिया बन के हो, ले आवा। बरस करे? नहीं दीदी, बरस तो ना करे हम। ठंडी आए ना तो नौटंकी चालू होइ जाए। जाए के तो मार के बरस करे, चाय पराठा बनावे तबे देब, नहीं देब ना। अरे दीदी, का झंझट पालत या, जो ना एक दिन बरस ना करब तो छोट के ना हो जाब, ला आवा, वैसन खा ली। एक दिन ना करबे, जब से ठंडी पड़त बा 15 दिन होइ गया, तोका बरस करे। तो चला ठीक है, जाते करी थी। जाए के तो मार के बरस करना, बेलना देखत बाटे ना, मार मार तोका तोड़ ताड़ डाल दियो, जान ले हाँ। जात है। अगर पूड़ी न बनी होत ना, लुआर न बरस करे, चाहे चाय पिए पाई, चाहे ना। का रे मुँह न धोए, ई का करत बाटे रे? ई पानी इतना ठंडा बाटे। ई का करत बाटे? मुँह न धोवत तो रहे दीदी। हाँ, तो मुँह न सफा तो बा। तो तोसे हमार जीव बियाई के भैया जान ले, हाँ। ई का भरे? हाँ? पनिया इतना ठंडा बाटे। चल, तै नहा ही लगते आज। अरे नहीं, हम नहाब धोब ना, बता देते नहीं, अकड़ जाब ठंडी में। चल बैठ, मुँह धो ठीक से। बस करा। चल चाय पी। चाय पूड़ी चाहे जौन करावे। ते तेरी आगी के, जीव बियाई जात है। जब जड़ात रहे ना तब इहौ ना बरे, इहौ खिसियार रहत है। अबे साले, ऊपरा कहाँ चढ़ी चढ़ी आवती है? अरे जीजा, बहुत तेज जड़ात है। दीदी, मुँह धोवा दीदी। अरे तो मुँह धोवा दी तो का करी, जड़ात त हमहू को है। का तो जीजा? हाँ। ज्यादा ठंडिया लागत है तोहरे का? नहीं, हमरे ठंडी ना लागत, क्या वैसे नहीं बैठा है। हम कहत ही, हाँ। अगर ज्यादा तेज ठंडिया लागत हो ना, जहाँ दीदी कोनो काम अढ़ाई जा, अभी इतना बोली बोल देंगे ना, तहाँ खुनवा उबल उठे। मतलब तू का चाहत है, जाए हुआँ पे मुँह लाल कराई है? नाही यार जीजा, बारा जल्दी, बहुत तेज जड़ात है हमका। अरे तो ठंडी लाग गया है। बरती नाई बाटे। हटा यार जीजा, तू, हम फूंकत है। नाती करे तो गई ना का सुबेरे सुबेरे? नहीं यार जीजा, हम गए, ओइसे रोक लीन, काहे पानी बहुत ठंडा रहल है। पानी ठंडा बाटे, तू करबे न करबू लैटरिन, आई? पानी जौने समय गरम होइ जाए, वही समय जाबा। बस, गंधाइला, भाग न, हमरे लगे बैठे न तै। फूका यार जीजा। हाँ, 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 हम फूकब, तू हियाँ जा बस, जा, हटा। जात हई। हे भगवान, तू साल के 12 महीना गरम रहवा करा, नहीं जौन तू ठंडा जाता तो हमारे सबके फाट जात है। का सोना जीजा, तोरे यार ठंडी उंडी ना लागत का? ऐसे नु घर रही घूमत हा। हमरे ठंडी ना लागत, जैसे लोहा लोहा काटत है, हाँ। वैसे ठंडी ठंडी काटत है। का मतलब? अरे यार, तू देखा, एक आध दुइ महीना में कबो नहा ना, एक आध दिन नहात है। हाँ। और हम रोज नहाइत है। अगर कहा थी ना नहाए ले रोज सवेरे सवेरे ना, तो ठंडी गायब। कहो, तू सब है पागल, जानता है ठंडी में नहाए के ना चाही, नहीं पता लग ठंडी लग जा तो मनई क्या हो जात है। अबे साले, रह जाबे एकदम जैसे कल्लू हो ना एक सार तू, एक्के खपरी दुइनो नहावा बाट्या। कैसे जीजा? तब यार, ओनहु ना नहाते, तू ना नहात्या। नाही, वो तो अपने खिया पैदा भइन, हम अपने खिया, तो एक्के खपरी में कैसे नहवावा गए? अरे, एक्के तरह बाटे, हमार कहे के मतलब। अच्छा। हम देखा, डेली सवेरे नहा ली थे। हाँ। अब रहता है, तीसरा टाइम मुँह मत है। तनिको ठंडी ना लागत क्या? अच्छा, ई बतावा, साला जौन आटे दिन भे एकदम सही रहत, चमकत रहत हैं भगवान, तो सबेर होते मान कैसे इतना कोहिरा पड़ जात है? अबे यार, विज्ञान पढ़े है? नहीं यार जीजा, अबे हम आज तक स्कूल के मुँह ही ना देखे, विज्ञान कहाँ पढ़ब? तो का पता होए? पहले सुना, हम बता देते हैं। हाँ। जौन संझवा सब तपतवा बारा थी, हाँ, हाँ। जौन धुआं निकलत ना, हाँ। उ जात रतिया भर में भगवान के पहुँच जात है। अच्छा। ओकरे बाद सबेरवा भगवान ओकर पानी बादल बना के कोहिरा बना देती। कहो। और का, ई बिना हम तो तप तप तो ना तापी। सही कहा था, आज से हम जो ना तप तप ना भरवाओ करब अपने घरे। और जाए के नहाए के देखा ना, ठंडी दूर हो जाए, बताया हमको। हाँ, तो हम इतना बड़ा पागल ना है ना, ठंडी में नहा लेब, ठीक है, हम नहाब धोब ना। हाँ, तो इसे गंधात रहा मन अच्छा। ई कहाँ से धुआं आवत बा? तो सिगरेट लागत बा, जैसे के पियत रहा है। तो हियाँ बैठ के सिगरेट पियत बाटे, आय? इतना सिगरेट ना पियत है दीदी, देखत गया इतनी ठंडी पड़ती है ना, ऑटोमेटिक मुँह से धुआं निकलता है, देखा या। और बैठी पे रहे हैं, का दिमाग खराब होइ गया बा? चल हम निकल तो हम बताई है। बाबू माई कमाए कमाए पैसा रखे बाटे, तू हियाँ पी के बर्बाद करत बाटे हैं। कब से सिगरेट पिए लागे तैं? अरे नाही दीदी, तू मानते है ये ना बाटू। तो दरुइयो पिए थे का रे, हैं? अरे नहीं, हाँ? ठंडी पड़ती है ना, वो सी मुँह धुआं निकलता है। सिगरेट सकरेट ना पीत, बैठ के घमौनी लेत रहे। हम पागल है ना, कहाँ फेंके रे सिगरेट? हम पियत ना रे, देख ले चाहे जहाँ हेर ले, हेर ले। का रे, हम पागल ही, हैं? ई का बा? हमका समझ में ना आवत, हैं? पता ना के पी बहाए दे रहा, तू हेर के ले आवत या हम थोड़ी पियत रहे हैं। हियाँ का भूत परेत रहा बैठा रहा ना? कोनो पता थोड़ी है दीदी। बाप हमार दिहाड़ी करत करत बुढ़ाई जात बा, और तो हियाँ सिगरेट पियत बाटे, हैं? नहाए को तो नानी माई याद आवत हिन। तोसी माँ एक जो भी आई के मैं कहा जिनको। का बकटक तू हरहरात गया है? ई हरामजादा सिगरेट पिए ला, कब से पिए थे यहाँ तक? अरे शांत रहा, हम कहत हई गाँव गुहार ना कर, समझत क्या ना बेइज्जती अपने से होए। तू एक साथ दे बेटा, तू ना पीते? हम साथ ना देत हई, समझत ना बाटू। जीजा दारू पिए थे, सिगरेट ना पीते। तू दारू कब से पिए लाग गया है? तो का हम बचावे आए ही, तू हमका फंसावता उल्टा सीधा, हैं? हम कुछ ना पीती, जान जान साला फंसावता है, बल्कि एक दिन इहे लाइके पिए बैठा रहने। ए जीजा, झूठ ना बोला, खाई ले माई कसम। माई कसम का खाई, झूठ बोलते ही। हाँ। अच्छा, तू दारू पिया है, सिगरेट पिया है, हियाँ आवा तो हम दो जने पता है, हियाँ आवा। एह, सारी आवत है, अब जौनिक जाए गंधाते रहे, अब एका अपने लगे खड़ा ना होए देबे। कुछ मनई ऐसा है, नहाते न धोते ना है, जौन आटे, जौनिक जात हैं गंधाते रहत हैं, सब तेल साबुन उनके बचते यहाँ, चलपनिये करत हैं बस। कहो, तू हमन के देख के कहत है ना? तोका का करे कहत है? जब नहाते धोते ना कहा ना जाबे? इस तरह ना कह हम गंधात ही। तो गंधात तो है ये, हमारे जी ने बता देत ही। तोसे बढ़िया माखी जौनिक जाइत है। बहुत महकत है, तो सब कहत तो हाँ गौना भरक की जौन आटे, उनके भैवा आए बाटे गंधात है पूरा। हाँ, तो होश से बोले बता देत ही, नहीं तो एक एक जने के मारब गिराए गिराए। जा हुआँ गंधात है, इतना दूर नहा धो खाइए ना, बस ऐसे घूमत रहबे, ला दे, पता ना कितना ठंडी तोका घेरे, हम सब मनई ही देखत है, एक शर्ट में घूमत है, ना ठंडी ना कुछ, नहाए धोए रहा तो ठंडी ना लागे, तो महीना महीना नहाबे ना करबे तो ठंडी लगबे करे। अरे चला, बड़ा नहा के देखी थी का उखाड़ लेत है। हाँ, चला, हाँ। गंधात है सारे। भौजी, ए भौजी। लागत है, ठंडी लाग गई बा। का बा भैया? कहत ही तनिक अपने भैवक जौन है, हाँ। ओकर नहवाए धोवाए देवा करा, पूरा गांव बेइज्जती होत है। कहत ही कबो साल नहाबे ना करत, एक एक महीने एक एक कपड़ा पहने रहत, गंधात रहत है, ओमे तोहरे बेइज्जती है। हाँ भैया, बात तो सही बाटे, ऐसे पूरा गौना वाले कहत बाटे। और का, जौनी जात गंधात रहत कहिए ना। एका मलिच्छुआ कही हरामजादे के नहाए ले, मगर ई हमार बात सुनत ना। कितना हमार बेइज्जती करावत बा। रुक जा भैया, रहा दे, आ जाइए ना तो उनका बिना बिना नहवाए मानब ना। वह हमके भौजी, तोहार बेइज्जती होत हमसे सुना ना जात, तो हम तोहका बता दी भाई कि जान तू कुछ सुधार करबे करा। हाँ, ठीक बा भैया, आज उनका हाथ गोड़ बांध के नहवाउब, मगर नहवाउब तो जो नहवाउब आज उनका। हाँ, तनिक एक आध दो दिन नहवाए दे, कि जान कुछ सुधरिन जाए, कम गंधाए तो ना। ठीक बा। अब हमरो लगे मान ला चला जाती, चीजें जे करत रहती, लेकिन गंधात रहती, लेकिन हम तोहार मुँह देख के भगाइत ना उनका बस। चला ठीक बा भैया, भले ना भगाउते, मगर आज उनका हम नहवाए देब, ठीक बा? हाँ, चला ठीक है। दीदी, दीदी हो। का बा? अरे का तई खाना लेत आओ, भूख बहुत जोर लागी है। जा तनिक नहा ला भैया, फिर खाना देत ही। एक बात बताई, हम नहा धोब ना, चाहे खाना मिले चाहे नहीं। अरे भैया, तनिक नहा धो ला, मने गदेला बन जा। गाँव में हमरे कितनी बेइज्जती होत बा, फलाने के भइवा बा, नहा धोत ना, कितना गंधात रहत है, ओहिम तोरे जीजो के बेइज्जती होत बा, जैसे कलुआ बा वैसे ओकर सरवो बा। तू रहा जा दीदी, जब जौन बोलता है ना उनका बोला जा, उनका बताए दू, जब पानी से नहात ना उ कपड़ा बदलत है, और जब पसीना से नहात ना उ एक दिन इतिहास बदलत है। तोका नहाए खोत ना तो बहुत कहानी आवत है। चुप मार के चल नहा। हम नहाब धोब ना, बता देते, हम खाब पियब ना। कहाँ अंदर हो जाए, बेटे, निकल। अरे रहा दे दीदी, हम ना नहाब। हम जा, जा, जबरदस्ती करबू तब अपने घरे चला जाब, हम नहाब धोब ना। हाँ, तो अपने घरे जा कि तो चल नहाते। हम ना जाबे, नहाब ना दीदी, काम चाहत या ठंडी हम निपुर जाई। इतनी ठंडी ना पड़ती बे कि तुम तनिक नहा ना सकते हो। नहीं, नहीं, बहुत तेज ठंडी पड़ती है। देखत यार, रोवा रोवा खड़ो है, बहुत तेज जड़ाता है, जाए दे दीदी, हम ना नहाब। चल पहले नहाते। नहीं। चल हेमू ना। चल हेमू। नहीं दीदी, छोड़ दे, तू बहिन ना है, दुश्मन हुई है, जान ले। हम तोरे किहाँ कबो ना आऊब, अगर पानी पड़ गया हमरे ऊपर। हाँ, चल, आज नहा ले, चाहे आए, कबो हमरे किहाँ चाहे जिन आए। साथे छोड़ दे हमका। ए, ए गुन्नू पापा, गुन्नू पापा। का बा? ये एका नहवा दिन, कैसन होई के बोलता बोलता ना बा। अरे तो हम कहते का जरूरत रही नहवावे के? पूरे गांव में कितनी बेइज्जती होत बे कि ता भइवा नहात ना, ता भइवा नहात ना है। तू गऊ पागल एकदम भाऊ। यह देखा, एक पूरा शरीरिया सुन्न होई गई बाटे। हम कहत ही, अब नहवात है, ये नहवा दे, फिर डॉक्टर के लगे ले चल हो। ले फिर नहवाए ले, हम जाते डॉक्टर को बुलाए आवे। ए, ई जा बचाई ले, हमका बहुत तेज जड़ाता है। का रे, ते कलाकार बाटे हैं, नहा पहले तो। कहते छोड़ दे बस, बस नहा ले। रुक, साबुन लगा दी। सब, सब, साबुन, साबुन नहा दे, लगाओ एकदम। ले, लगाओ साबुन। अब नहाई के आया जल्दी। ठीक है।